नमस्कार, यह सप्ताह के अवधी बानी बुलेटिन मा आप सभी के स्वागत है। हम हैं अंशिका उपाध्याय, आप सब देखत हैं अवधी बानी। प्रस्तुत है प्रादेशिक मुख्य समाचार। सपा अध्यक्ष अखिलेश यादव भाजपा पा साधिन निशाना, कहिन कि डबल इंजन के सरकार मा भ्रष्टाचार भी हुई डबल। सड़क बनवावे का मांग का लइके ग्रामीण जम के किहिन प्रदर्शन। कोरोना के तीसर लहर मा गिरावट देखत मा सरकार देश भर के बंद स्कूल फिर से खोले के लिहिन निर्णय। नौ तमचा पाँच कारतूस के साथ मा गिरफ्तार भए आरोपी। पति पत्नी के विवाद मा पति सास ससुर के गोली मार के किहिस हत्या। तेंदुआ के हमला मा दुई ग्रामीण महिला गंभीर रूप से घायल। कार और बोलेरो के भवा भिड़ंत। हादसा इतना जबरदस्त रहा कि माँ बेटी समेत चार जन के भवा मौत। अब समाचार विस्तार से। सपा अध्यक्ष अखिलेश यादव रविवार का ब्रज मा ताबड़तोड़ जनसभा किहिन और यही के दौरान भाजपा पर तीखा हमला बोलिन। कहिन कि डबल इंजन के सरकार मा भ्रष्टाचार भी डबल। बूलगढ़ी के कांड का लइके कानून व्यवस्था पर सवाल किहिन और समाजवादी के सरकार बने के दावा किहिन। कहिन कि पहिले चरण के मतदान मा ही भाजपा के सफाया हो चुका है। जंगल के सटे अहिरनपुरवा से आनंदपुरवा तक के रोड बनवावे का मांग के लइके ग्रामीण जम के किहिन प्रदर्शन। कोरोना के तीसर लहर मा गिरावट देखत मा विश्वविद्यालय अनुदान आयोग देश भर के बंद स्कूल, कॉलेज, विश्वविद्यालय का फिर से खोले के निर्णय लिहिन ही, लेकिन यह के पहिले स्थिति और संस्थान स्थितिया के परखे के बात कहिन है। नौ तमचा और पाँच कारतूस के साथ मा आरोपित गिरफ्तार भए हैं। ऑपरेशन तमचा के तहत पुलिस का बड़ी सफलता मिलिस है। जंगल मा अवैध हथियार बनावत रहे और नौ तमचा और पाँच कारतूस के साथ मा पुलिस आरोपितन का गिरफ्तार किहिन है। कासगंज मा लालघाट के लगे पति पत्नी से विवाद भवा और पति सास ससुर का गोली मार के हत्या कर दीस। पत्नी अपने बच्चन का छिप के आपन जान बचाइस और सास के गोली लागे से मौके पर मौत होइ गवा और ससुर के अस्पताल मा इलाज के दौरान मौत होइ गवा। खूनी घटना करे के बाद आरोपित भागे के कोशिश किहिस, लेकिन मौके पर पुलिस टीम पहुंच के आरोपित का गिरफ्तार कर लीन। तेंदुआ के हमला मा दुई महिलाएं गंभीर रूप से घायल होइ गईन। यह साइत ग्रामीण दहशत मा यहाँ है। रोज जंगल मा यहाँ दुई महिलाएं काम करत रही और तेंदुआ उनके दोनों जन के ऊपर हमला कर दीस और दोनों महिलाएं गंभीर रूप से घायल होइ गईं। यह साइत ग्रामीण तेंदुआ के डर से घर से बाहर नाहीं निकलत हैं, शाम होते ही घर मा छिप जात हैं। तेंदुआ के डर से पूरा ग्रामीण दहशत मा यहाँ है और दुई महिलाएं गंभीर रूप से घायल होइ गईं। कार और बोलेरो मा जबरदस्त भिड़ंत भवा। कार के परखच्चा उड़ गवा, माँ बेटी समेत चार जन के मौत होइ गवा। मृतक के शरीर वाहन के यहाँ काट के बाहर निकाले के पड़ा। यही के साथ मा साप्ताहिक अवधी बुलेटिन समाप्त होत है। मंगल कामना के साथ है। जय श्री राम।